ई बजड़ी जीव के जंजाल हो, बजड़ी सड़ियो ना जाते। दखिनहिया, ए दखिनहिया, बैठली होइहैं कहूँ मजे से। कहली चल के आई के बजड़िया पिटाई ले, लेकिन जेव कहा कि सुन लेई एक्को कौनो काम। दखिनहिया, ए दखिनहिया, अरे ए दखिनहिया। का हुए मार गोहार लगाए हइलू? भतार काटो, अबहिन हमही गोहार लगाए हइली। सबेरे में तुहसे कहली है कि ले आओ बजड़िया पीट लिहल जाई। अब अबही ले तहार जून नाही भइल कि आई के बजड़िया पिटाई लेई। ललका जिज्जी, हमका ज्यादा टेहा ना देखायु, हाँ नहीं तो। हाँ, एतना जाने रहिउ। भिनहिए से बैठल नाई रहली हई हम। कोयर खवैली, घारी कछली, गोबर पथली, पाथ के हिया उतै हई और जात हईली घास लावे। अब अब्बे मारे घामे खोवे लगाला त घामे में हमार घास ओस छोले के मन नाई कहाला। तब का कुल हमरे ही गरज बाय, हमही अकेले बजड़ी वजड़ी कुल पीटी? एक जनी मोटकनौ हईनी, वन घुमले से फुर्सत नाई पावेलीनी। और तू हऊ त वही गोबर पानी में दिन भर वही में भिरान रहत हिउ। एक ठू पड़िया के गोबर पानी नाई करे के रहाला, त जैसे लागत बा कि गौशाला खोल लेहले हईन। त तुहू कहून मार लड़िया ढकेल ढारत हईलू। हमके तनको नशा देखाया ना ललका जिज्जी, बस एतना जाने रहियो। तू तो बैठे बैठे खुदुर बुदुर कई देलू तो तहार होई जाला। हमहू बैठल नाई रहीला, जात हई जौन करे के बा तौन करब, तूसे बाजे के छुट्टी नाई बा हम्मे। अब हम तोहरे केतना बाज नाई पाइब। जुल्फैया कान कहाँ से आई गई, काम नाई करे चाहेलिन। जुल्फाहा झुटफाहा। जहाँ बैठी है बैठले रहि जइहैं, वहाँ से उठ नाई पइहैं तनी भे। कुछ कई देलिन तो बहुत ज्यादे हुई जाला इनके। ई बजड़ी हमरे जीव के काल होई गे बाय, तनिको भर ई निखरतै नाई बाय। ये मना कहत बा उठाई के बहाई दे, हाँ नहीं तो। ए, ई बजड़ी जीव के बवाल हो, बजड़ी सड़ियो ना जाते। ई बजड़ी बा हमरे जीव के काल हो, बजड़ी सड़ियो ना जाते। ए, इहे मना कहत बाय कि एतना तेज तेज खूंदी कि छिछिया लेदर होइ जाए, पीस पास उठाई यही में बनी जाए नीक के खूब चटनी घात बजड़ी, वही लागे जौन बाय। फिर पीसे के जरूरत ना रहे, बजड़ी बजड़ा झुरवाई, अब पीसी कुल करी, बड़ा जियरा कचाई गे बाटे हमार। मुसरवा कूटे रे बजड़ी, कहवा के ओखरी? कि मुसरवा कूटे रे बजड़ी, कहवा के ओखरी? और जाओ बहिनी, हमरे छोटकी देवरनिया के बोले के हिम्मत नाई होत मोटकनौ के, हमही के बोलत ही। काम करे की ताई खाली मोटकी हमही का बोले, ओका दखिनहिया के नाई बोले। जा मोटकनौ, तोहार सत्यानाश हुए। मोटकी के होए सत्यानाश हो, कहवा के ओखरी? हो हमरा मोटकी के होए सत्यानाश हो, कहवा के ओखरी? तोर सत्यानाश हुए रे भतार काटी जुल्फैया। आई रे दादा, जानो मोटका जिज्जी पीछा में खड़ी रही हमरे। जुल्फैया, तू यहाँ आइल हयू, उ बजड़ी पीटे कि हमार सत्यानाश करे आइल हयू? अब बजड़ी केहू ऐसे पीटाला कि गोड़े से लतियाई जाला, जुल्फैया? हाँ जिज्जी, हम कहन लाव यही लइके पीटी जौने जल्दी होई जाए। जा जुल्फैया जा, केत्थू करम लायक नाई हयू, जा। तोहार अक्किलियो मोट बाटे जुल्फैया। जवन कहा नाई बाय बहिनी कि नई नई पतोह और नया नया राज, उहे देख लियवी कौने चीज से वका खूनत पीसत हई। हम बजड़ी एन्हा कहेन लतियावे के, तो ये लइके आई हैं पीटे वका। अच्छा चला, लतियाई लिया, हम जात हई तनिका खदेरू घरे, वनके बप्पा मरी गए, जाई तनी देखी आई। वका लतियाई के घामे धई दिउ, सुखाई जाई, अब्बे हम आवत हई। ई मोटकी सही रोवती बाय कि नखड़ा करत ही? और जतौ जान लियो ना लतियावा मिला त तहार खैर ना होई, आज का जाने रहियो। हाँ, देखत हो भैया, देखत हो, ऐसे करेलिन कुल, ऐसे जियरा कचवाए रहेलिन। मना कहत बा घर छोड़ के भागी जाई, बुढ़िया नाई बा जब से।